हे सुनत है? का हुआ है? जात ही काम पे। खाना उना खाऊ? हाँ, खाना उना खाइ लिहे और घरे के पूरा काम वाम कइ लिहे बाटी। ठीक बाटे, तब जा। कहो भाई, काम नाहीं खतम कइ पाऊ तू? मलकिन, करत त ही। केस इटवा कम पाथे हो तू? मलकिन, आज गोलियावे के रहा इटवा ना, तबे आज कम पाथ पाए। काम खूब तेज केहे रहा, काहे से ईंटे के बिक्री ज्यादा होता। हाँ मलकिन, करत त ही। काम खूब जल्दी जल्दी करा करा। ठीक है मलकिन। उठा, ए मेहरारू। हाँ मालिक, बतावा। केस तू काम करत हो? का भा मालिक, हम काम नाहीं कइ सकित का? अरे काम कइ सकत हो, लेकिन ई ईंटा पाथे वाला काम काहे करत हो? मालिक, हम यहीं आए रहे हैं, मलकिन इहे काम दिही, हम इहे करे लागे। देखे में तो तू पढ़ी लिखी लागत हो है। हाँ मालिक, हम पढ़ी लिखी यही। अइसन लागत बाटे तोहार शादी भए 2-3 साल भा बाटे है, और तोहार ई काम करे में अच्छा लागत है? काहे ना अच्छा लागे काम? जौने काम से पैसा मिलत उहे काम अच्छा लागे। तोहार मनसेधू कमाए लायक नाहीं हन का, जवन तू ई काम करत बाटू है? बाटेन कमाए लायक, लेकिन हम उनके खुशी के लिए काम करत हई। हम तोहार बात समझ नाहीं पाए, केस उनके खुशी के लिए काम करत हो? मालिक, वो पढ़े लिखे में ठीक हन, PCS के तैयारी करत हन, उनके पढ़ाई के पैसे ना हमहिन देइत है। का करे तू कमाए के देत हो, वो तो कमाए के पढ़ सकत हैं। मालिक, अगर वो कमाए जइहें, काम कइ के अइहें, थका रहिहें, पढ़ न पइहें, यही के मारा हम कमाए के उनका पैसे देइत ही, तब पढ़त हन। हम बहुत मेहरारू देखे, लेकिन तोहरे के नाय केहू नाय मिलिन। इतना न्यूज आवत है, कितना मेहरारू अपने मनसेधू काट के फेंक आवत हन ड्रम में, कितना जनी नालम फेंक आवत हन, का का अपने पति के साथे कइ आवत हैं, लेकिन तू बाटू हो अपने पति के लिए ई सब करत हो। देखा मालिक, इतनी बड़ी दुनिया बाटे, सब एक जैसे नाय होते हैं, सबके सोच न एक जैसे नाय होते हैं, हमार सोच अलग बाटे। हमें बहुत बढ़िया लाग तोहारी काम देख के। मालिक, हमहू के ई काम करे में न कौनो दिक्कत बा नाय, घरे के खर्चा वर्चा चल जात है, उनके पढ़ावे के होइ जात पैसा। तू इतना मेहनत करके अपने मनसेधू के पढ़ावत हो ना, तोहार मनसेधू जरूर कामयाब होइहैं, उनका नौकरी पक्का मिल जाए। ठीक बाटे, काम करा।